हम्मे छोड़ दे, हम्मे काहे फंसावत बाटू है, हाँ? तोका हम छेड़त ओड़त नाहीं बाटी। अरे छेड़त नाहीं, अबे तोका करेरे कुटवाई देब हम। अरे हम खाली पनिये पिए, हम्मे काहे फंसावत बाटू भाई? मनई हमें पीट देही का होए, बतावा? अच्छा, ई बतावा, अब तोका बचाए ले कि हम पिटवाई देई? देखा, पिटवाओ जिन, हमें बचा ले तू, ज्यादा सही रहा है। बम्बई से आवत बाटी है, जब से ट्रेने से उतरा बाटी, 3 किलोमीटर पैदल चले, जंगले जंगले, जंगले जंगले, एकदम थकाई लग गवा बाटे है, बहुत जोर पियास लगा बाटे, एकदम नटई सुखाई बाटे है। कतहु जंगले में एक्को नलका उलका देखान नाई, हम पानी पी ले। हे भगवान, लागत बाटे पियास मारे हमार जानिए चला जाए। अरे, अगवा एक नलका देखात बाटे, कौनो मेहरारू पानी भरत बाटे है। चल त उसे कहते चलाए दे, हम पी लेबै, पेट भर जाए रिच के, नटई सिंचाई जाए हमार। ए भौजी। का भैया, तू कहाँ से आवत अहा? अरे, हम बम्बई से आवत ही है, जान ला 3 किलोमीटर पैदल चला बाटी है, स्टेशन जब से उतरा बाटी है, इतना जोर पियास लगा बाटे है, घमऊ लागत है, चले भरे के शक्ति ना, नलको चला दे तू, पानी पी लेत हम। ठीक है, चलाओ त पिए। हाँ, चलावा। लागत बहुत जोर से पियासा रहा। कब्बे से पियासा बाटे भाई, पानी पिए ही थोड़ा आत्मा के संतुष्टि मिला बाटे हमरे। हाँ, कहाँ से लौटा हा? बम्बई से लौटा बाटे, ये पढ़ाई करे के रहे बम्बई हम। हाँ। और का? अच्छा, कई तक पढ़े हा? हम कुल पढ़ाई कइना है, बीएससी, एमएससी, आईआईटी, कुल कइना है। जितना पढ़ाई होती, पूरी दुनिया की पढ़ाई हम कर चुका ही। अब खाली मैं नौकरी करे बाटे बस। अच्छा। हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ। चिरिया चरित पढ़े हा? हमें पता ही नहीं कौन पढ़ाई है चिरिया चरित मरित। नहीं पढ़े हा? हम पढ़े नहीं बाटी, हमें जौन मास्टर साहब पढ़ाए, हम वही पढ़े बाटी है, यही बिना बम्बई पढ़े गए रहे हैं, बढ़िया कॉलेज में। एका जानता हा, बड़े बड़े जे महान त हैं ना, वो नहीं पढ़ाई कर पाए हैं। तिरिया चरित्र वाला? और का? हम खुद ही नहीं पढ़े बाटे, ये तोहई पता हो, तू पढ़ावा हम्मे। हम पढ़ावत ही, कैसिन होत है, याद कर लिए, भुलाया जिन कबहूँ। इहो जरूरी है पढ़ाई के? हाँ। ए गाँव वाले, अरे भैया बचावा, ए काकी, माई, चाची, अरे भैया बचावा जा, हमका बचावा, ये लूटत हमका, आवा, आवा। अरे का ई कहत हऊ, हम कहाँ लूटत है तोहका? अरे अब्बे तोहका नदी गाड़ी बताए थे, आवा, ए भैया, हे गाँव वाले पड़ोसी, आवा जा, हमका मारी डारत, हे भागा जिन। का बताई, एका लगाए केतना दिन होइगे, एक कुंदरू हे फरब, एक ठा फरब। एमे कौनो दवाई डवाई परे का करे, जड़िए में खाद ओद। अरे केसवरी मेहरू चिल्लात कहत, अरे लूट लेत हैं डाकू उकू हैं हमरे गाँव में का? अरे हो देखा, डंडा एक्कौ ना, वैसे ही जाई दौड़ी पहले बचावे। अरे। बहारत बहारत थक गया, दोपहर होइगे, का जानी केतना बहारे बटोरे के। एक तो दुनिया घास जाम गई बाटे, एक ठे मेरे मनसेधू गब लकड़ी तोड़े, का जानी कब खाना बने जंगल में, देखा कब लौटत हैं लकड़ी तोड़ के। हाँ, देखस मेहरारुआ चिल्लात बा, लागत केहू का छेड़त का गोहार लगाए बाटे। चली देखी तब। हमरे बूढ़ा चार पाँच ठे भैंस जियाइ ले आइन, कहीं जा घास छोल लावा। एक तो हम उठा बैठा वैसे अपार में भई बाटी, उठ बैठ नाहीं पाते, लड़के हमारी नचकान आवत ही, कहीं जा घास छोल लावा। हम जाब अब न छोड़े अब। एक ही मेहरारू हा, काइन का नलकोप चिल्लात बाटे, गोहार मचाए बा। देखी तो उठ के, लागत बा कौनो ओकर छेड़े हन का, चली देखी तो। सारे लील गाय और एक सुगर एकदम उबियाइ ले हन। जितना काकर सब्जी जितनी बोइब ने, पूरा सारे चरि ले जात ना। जोन्हरी जर से ना छोड़त हन, तरसई खोई जात जोन्हरी खाए भी दे। सारे पूरा में घेर देते, अब झटका लगवाए देबे अब की दाएं। एक अंदर नहीं ले पाई, जानत रहे सारे मर यहीं का खो ठीक रही सारे यहीं में। हाँ, उबियाइ ले हन। बांध रही मजबूत एकदम, मोट मोट बांस गाड़ दे, ठीक हो जाही। कहाँ ससुरवा है हुए? मेहररुआ के छेड़ा रे क्या? चिल्लात मेहररुआ। अरे सरवा ने तोको पकड़ा तो है क्या? जाए देखी तो। हम्मे छोड़ दे, हम्मे काहे फंसावत बाटू है, हाँ? तोका हम छेड़त ओड़त नाहीं बाटी। अरे छेड़त नाहीं, अबे तोका करेरे कुटवाई देब हम। अरे हम खाली पनिये पे, हम्मे काहे फंसावत बाटू भाई? मनई हमें पीट देही का होए, बतावा? अच्छा, ई बतावा, अब तोका बचाए ले कि हम पिटवाई देई? देखा, पिटवाओ जिन, हमें बचा ले तू, ज्यादा सही रहा है। ठीक है, आवई दे तब बताए थी। हाँ। का भर बहनिए? जानता है बाबू? का भा? का बताई, बहुत भारी सियार आए रहे, हमका घिसराए जात रहा जंगलवा में। जने बेचारू पानी पिए आ रहे, परदेस से आवत रहेन, देख लेन, हमका बचाए लेन, ना तो हमका खाए डारत उ। हम तो सोचे कि लूटत तोहका, सुनात रहा, हमरे खेतवा में रहे, कुंदरू देखत रहे। इतना तेजी चलाइन, हम और सुने दौरी आए, खोर पर लइके आए हमके। अरे नाही बहिनी, ये भैया बचाए लेन हमें, ये ना तो हम लड़के बच्चा के आगे ना रही। और का है, सियार जंगल में रहत, खाए लेते वह तो कौनो काम न रह जा तू। हाँ ठीक है भैया, जात जा तू। हम सब जाइते। हाँ, जात जा। हम सोचे वैसन कौनो बात, तुरंत हम डंडा उठाए, हम सब दौड़े चला आए। नाही, बहुत अच्छा किहे जवन है, चला आवत गए, लेकिन ये भैया हमका बचाए लेहेन। तब ठीक बा, तब जाते हैं हम सब। हाँ, जा। चला जा। देखा, इहे या तिरिया चरित। यही कहत है ने। और का? तू तो एकदम हमें फंसावत रहू, का तो छेड़त हन, फिर ये सब जब आके कहे बचाए लो। तू ही तो कहत रहा कि हम ऐसन कवन बाकी ना है न, पढ़ाई न पढ़े होई। अच्छा, इहो पढ़ाई है। और का, ई मेहरारू के पढ़ाई है, ऐसे बच कर रहा। चला ठीक है। जानता मेहरारू सुसुगियारा ही आया। भौजी, का भा? का भा? हाँ? ये परदेसिया रहन, इनका अनपढ़ हन। मेहरारू को भाई तिरिये चरित नाहीं जानते हैं। आए रहन पानी पिए, कहत हन हम ना बहुत पढ़ाई की नहीं। तो वही इनका बतावत रहे। हम सोची कि तभी तू हल्ला मचा, हमसे इज्जत तार लूटत है ना, तो काट डालते हैं का हम। अरे इज्जत ऐसे लूट ले ही, ये शहरी बाबू हन। हाँ, तो का इनका मालूम हो चिड़िया चरित का होत है? हाँ, वही बतावत है इनका। भैया, हमें पता ही नहीं रहा, जानता हम साहब खाली पढ़ाई करे रहे हैं। हाँ। ये तो गाँव वाले तोहका पता बा का तिरिया चरित्र? और का, हम गाँव में रही थे यार, न पता रहे हमें। भाई, आज हमहू पता है ये बात आई है, अब हम जान ये बात है तिरिया चरित्र जाना। अब जानता है, मेहरारू एक कदम चले, तू दुई कदम चला। ठीक बाटे। हाँ, ना फंस जावा, पिटाई जावा अच्छे से। ठीक बाटे, तब जाते भौजी ने। हाँ, जा। हाँ। ठीक है भौजी, हम जाते हैं। हाँ, जा काम करा छोटकाऊ।